पगलई यहाँ कहाँ से घाटा खइहैं, हैं? ई हाथ आटे जान ला काँटा, समझे? जिंदगी बीत गई है उठावत उठावत गल्ला। हाँ, अब 40-50 ग्राम है, हमू को हमू। तबे तोहका देख के कस्टमर मचावे लागत हैं हल्ला। अरे भैया, आ जा, गल्ला बेच दे, गल्ला। चाहे कोटा के राशन हो, चाहे घरे के राशन हो, चाहे अरसी हो, चाहे पियरा, चाहे जोन्हरी हो, चाहे बजड़ी, बेच दे भैया, बेच दे। बाजारी के भाव से 1 रुपया ज्यादा। चला आवा जल्दी जल्दी। अरे चलत चलत तुम्हारा लीद निकाल लिहा। हम कहते सेठ। का हो? अबकी गल्ला खरीदारी बहुत होइ गया है। हाँ। अगर अबकी गल्ला बिचाए ने, हाँ, तो अबकी ले ले एक बिक्की भाई, तुहूँ चले में आसान होइ जाए, हमहू का। हाँ, एकदम लंठई का। का भा? बिक्की तो लाई लेब। हाँ। हाँ, ओकर लेब गाढ़ नाई बा। तो चलाऊ, हम चला लेब ने। अरे चलवाऊ के नाई दिक्कत बा। तो कौन दिक्कत है? हमार रोज रोज जवन तेलवा ठुसियावे पड़े, वो कहाँ से आए? तेलवा का, अरे सेठ, हम तो सोचित हर महीने जौन आटे 20-25 लाख के गल्ला बेचत है। अरे 10,000 नाहीं सही महीने में पेट्रोल है डलाए जा का। हाँ, एकदम पगलई का तू। अरे हम ऊ सेठ ही ना कि खरी जौन पेर के रखी रहत है, हाँ, ओका भिगवाई के जौन आटे तेल निकरवाए ले। मानब ई बतिया तो मानब तो है हम। हाँ, एक बाल्टी पानी बहावा, देखा 10 लीटर तेल तैयार। हाँ, अच्छा, कहत ही सेठ। का? अगला रिमा बदलवा देता, ई चुरुर चुरुर करत है के। सोचित का दिन बोरा लादे रहा, बैठ जाए। तो एक काम करा, हाँ। अबकी जौन तोहका पगरिया देब, उहिम से बदलवाए दे। तोहका लंठ लागत है का सेठ? एस तो महीना में 5,000 रुपया पगार देत है, उहिम चली रिम बनवाई, कतो कुछ करी। अरे तो 5,000 देत है, जौन खात पियत है उ। अरे हाँ, दिन भर में एक कोल्हर चाय पियाए देत है, और उहे दू ठे नमकीन चीखे भरे के दे देत है, उहे बहुत होइ गया। चला, से उहो बंद कइ देत ही। कहो सेठ। हाँ। का राजू? का बा? इतनी तेज घाम बाटे, हाँ, और पूरा रोड जैसे आग बरत है, और तू चप्पलवो ना पहिने है। हाँ, एकदम मुरहिन का तू। का? अगर ई चप्पलवा पहिन लेबे, तो 250 चप्पल आ। हाँ। हैं? चप्पल पहिन लेब, खियाई जाए सार। हैं? और गोड़ है खियाए, तो शरीर में जौन एनर्जी है, चमड़ा फिर से लई ले। हैं? बहुत सही दिमाग है सेठ तोरे, एक दिन ऐसे निपुर जाबे, सब ही रह जाई। कैसे हियाँ रह जाए राजू, बात करत हा। अरे सब चीजिया का करब ना, हाँ, जब मरई लागब तो अपने नाती नतेरुआ से कह देब, एक काम कर, रस्सी में बांध दे, हमरे शरीर से लगाई, लाई के चला जाब। घंटा लग जाए पउबे, बहुत जने गए, लई गए, देखत ही। अरे हम जुगाड़ लगाई के लाई के चला जाब, समझा? का तै सेठ? का? तनिक छतवा हमरे लगाए देते हैं राजू, करिया होइ जात है, घमो बहुत तेज लागत है ना। तो चली छाता लगाई दी, हैं? ऐसे जौन तनी तनी छेदाई गया है, बीचे खाड़े लगावत लगावत। अब भाई लगाई दी, पता चला जौन आटे धूप लागत लागत ये कहीं कपड़े उड़ जाए। चला ऐसे, चला। चलब तो हइये जा सेठ, पता ना तोहरे कहाँ किस्मत में हम रहे और हमरे किस्मत में तू। मारा फंसा द्या, तोहरे खिए नौकरी कई पछतात ही हम। अरे चला आवा। आवत तो है सेठ, हम तो दिमाग खराब करे हा। कहते सेठ। का? कतो दुकान पे लेना, तो अबकी एक कोल्हर चाय पियाई दे। चाय के मारा गोली और ई खेत जेकर या ना, हाँ। ये तो धान काट पीट लेहन। अब का तोहका लखत रहिए का सेठ, हमें हमार धान काटे पीटे? अरे नाही बे, हमार कहे के मतलब हर सलिया गल्लवा हमहिन के देत रहन है, अबकी हमका लागत के और से बेच लेहन का? तो हाँ, सहुरो ऐसे है, हम तो कहते धीरे धीरे गाँव नक मनावे, तोहका एक्को गल्ला देबे न करिए। अरे चला, हमका न देइहे तो केका देइहे? अरे कुछ दिन बाद का पता हमहिन सेठ बन जाई, गल्ला खरीदे लागी। अबे? हाँ। तो ज्यादा तो ना दिमाग लगावत हा? अरे नाही सेठ, अब तू बतावा, तोहार आदत यह जौन कुतुए लेत है, हाँ। और तराजू बटखरा से तौलते ना, उहिम जौन आटे कस्टमर घाटा खाई जात हन, के दे तोहका पे गल्ला? पगलई यहाँ कहाँ से घाटा खइहे? हैं? ई हाथ आटे जान ला कांटा, समझे? जिंदगी बीत गई है उठावत उठावत गल्ला। हाँ, अब 40-50 ग्राम है, हमू को हमू। तबे तोहका देख के कस्टमर मचावे लागत हैं हल्ला। अरे भैया, आजा, गल्ला बेच दे, गल्ला। चाहे कोटा के राशन हो, चाहे घरे के राशन हो, चाहे अरसी हो, चाहे पियरा, चाहे जोन्हरी हो, चाहे बजड़ी, बेच दे भैया, बेच दे। बाजारी के भाव से 1 रुपया ज्यादा। का भाई करता? बाजारी के भाव से 1 रुपया ज्यादा काहे ले? आए तो बाजारी में जइहें जौन आटे तो सस्ता लेइहें, यहाँ 1 रुपया महंग खरीद लेबे, का दिक्कत है? ना, महंग ना, 1 रुपया घाटे में। बाजारी जइहें उतना दूरी चल के जइहें, हैं, थकाई लागे और कंचित गोड़ पिराए लाग, दर्द के दवाई लेइहें, हैं, 1 रुपया उ चली गए। बतिया सही कहत हा सेठ। हाँ तो चला। सेठ। हाँ। पगरिया बढ़ाए दे, काहे तोरे साथे चलत चलत ना हमार करिहवा पिरात, दर्द के गोली हमहू खाब, तो 5000 से 10,000 कइ दे। ना, देखा, 5000 रुपया तोका ठीक ठाक दीन जाता है, और मान ला महीना को तू रोज 1 रुपया गोली खाबे, तो 30 रुपया तो खाबे। हाँ? चल, आवा, आवा। का हो भाईवा? हाँ? अब की है धनवा काट्या पीट्या बेच्या ना हमसे? अरे, उ दे देहे अब की दूसरे के होग ना। अरे, दूसरे के दई देहा तो का बहुत सही करे का? अरे, डाँड़ी मारत हन सब सारन, जानता कि ना? हमरे सेठ, सेठ से कम। कहाँ? हमसे जौना ज्यादा मारत हन वैसे भाई, हम नाहीं मारित, नाम भरे के मारित बस। और जानता हा, का रेट बेच्या? 22 रुपये में। 22 रुपये में फंस गया तू, फंस गया कि 30 रुपये में हम धान लेते ही। सेठ? हाँ। परसों के रेटवा 19 रुपये में रहा ना। ए, मारा बे, एकदम हाँ लंठई का, पैसा हम दीन ओका 30 के रेट से, तू समझबे नहीं करते। को 30 में लेता है? 30 रुपये में धान है यार। लेकिन यार, ये सब कहत हैं भाई, अगर बेच देता हूँ ना, हाँ। तो कहिहैं हमरे लगे आवत है, इतने में बढ़ा के दी तोका। चल मारा यार, हम हकीकत कहत है, जानता है कि ना? और जैसे वैसे कपड़ा वाले के हियाँ जा, हाँ। कतहूँ दूसरे के हियाँ कपड़ा ली रहा 500 में, दूसरे के हियाँ आके बताओ, कहिहैं हमरे के हियाँ आए तो 300 में दी। ना, उ काम ना है ना हमरे लगे। हमार जो रहा तो एकदम निखालिस रहा। चला बेच देहा तो कौनो बात ही ना है ना भाई। हम तो कहते भैया, अगर पियरा उयरा होए, बेच दे रे, अब की टाइट है, अब की जो ना 25 रुपये किलो पियरा बिचाती है। हाँ, चेला। 25 रुपये किलो? हाँ। हाँ। अगर कम में लेत हो तो वो तबो दे देबे। हाँ? अगर कम में रेटवा लगाओ, दे दे और। 20 में? 20 में? हाँ। तो उहे पियरो 20 रुपये किलो हमका दे दे, 5 किलो उहे ले आए। हट जा यार, 18 रुपये किलो पियरा बा तू से। चलो। भैया, 5 किलो चाहिए बस, सेठ। ए। आवा हो, गल्ला तो अबकी इकट्ठा करे यहाँ। कहो भैया बटेसर। बटेसर। अरे आवा, लूटे वाले आ गया। चुप। का लूटे वाले बे? जय राम सेठ। जय राम भैया। और बतावा, का हाल चाल ये है? ठीक है। गल्लवा तैयार होइ गया है, तो हम कहे टाइम से चला चली ना, दूसरे के हाथे बेच देबे। सही कहा था। का रेट लेता है? रेट अबहीं भैया ये 19 रुपया 30 पैसा चलता है। हाँ सेठ। का भाई? सेठ हुआँ बताया जो ना 30 रुपया रेट है। बस बे, 20 रुपया कहे तो समझिन नहीं आए। कहो, तबो तो यार 20, 70 पैसे के यार हमका कम बतावत हा तू। असल में यार भैया आवत रहे ना, हाँ। तो हमरे लगे फोनवा आए, कांटवा पे भैया रेटवा डाउन हो गया। हाँ, तो रेटवा चढ़ाई देता ले है ना? नहीं, चढ़ाई का अगर लखबे भैया ना, तो आगे जान ला कंडीशन गड़बड़ होए वाली है। हैं, धान के फसल अब की बहुत तेज ही है। अरे यार, हजारी लाल आए रहे। हाँ। वो हमका 22 में बतावत रहे, अब तू 20 में लेम का खाता है? यार, हाँ, समझ गए कौने हजारी कहत हा तू। वो कांटा बहुत मारत है न यार। दाढ़ी। हाँ। भैया जानता है, 5 किलो धाने में 3 किलो धान उकरत है, 2 किलो सीधा सीधा मारत है। चुंबक लगाए रहत हैं। कहो। और का? तब लइ लेत हन 22 में। हमरे सेठ मजाल है डाँड़ी मार दे, कुंटल कुंटल गायब। हाँ, बात सही कहा था, डाला से भेजवाई थे कुंटलन कुंटल। लेकिन यार सेठ देखा, भले हमार तू पुरान सेठ है यार, लेकिन यार अबे सस्ता बाबे ना बेचा यार। तो एक काम करा। हाँ। चला 21 रुपया लगा दे, अब तो हाँ। पुरान कस्टमर है हमारा। मतलब जगह पे 1.5 रुपया भाव बढ़ गया। अरे अब देखा, हम रखे रहब लइ जाके अपने गोदमिया, जब महंगाई कबो तो बेचब। तो यार जब 10-20 मिनट में 1.5 रुपया बढ़ा दे, हाँ। तो 2 घंटा ऐसे बैठा रह के जान 5 रुपया बढ़ा दे। अरे नहीं भैया, देखा अब हमहू सबका कुछ मिले के चाही ना। अब बतावा, सेठ अपने घरे लगाइए, अब जैसे हम इनका नौकरी पे रखे हैं, का अपने घरे से पगार देंगे? ये धनो वनो बेचिए, उहिम से देंगे अबकी 10,000। भाई, 10%, 5% इनका उहिम से देइत है, हैं? और 10,000 ना दे, 5,000 दे दी, लबलबा ज्यादा बा। लेकिन यार, अबे दराए ना, हम क्या दराए ली, खाए के रख ली, तो बेचित ना। अरे कौनो बात नहीं ना भैया। इतना दूरी आए तो बेची ले। अगर बेचे को सब बेच दे, खाए को हमरे सेठ हियाँ चला आया ना। हाँ, हुआँ भंडारा चलता है ना, बात करत है यार। सेठ, गल्लो तो तुहिन का देत हैं। तो पैसा ना लेत गल्लो का, फ्री में ले जाता है का? देखा भैया, अगर बेचे को तो बेचो, नहीं तो चलिए आगे, जानत है? या ये की बेच दे भले। चला, 20 किलो है, लादा है, लाद ले बेचे लबा। 20 किलो? जा तौल ले, ज्यादा निकल जाए ना। अरे वो तो वाली पशुआहार वाली बोरी है। हाँ, तो पशुआहार हो चाहे जौन हो, धान हो तो हल्का, चावल ना बा, समझा? उठत ना ना भाई, 30 किलो भाई। अरे यार, चला जा तो हाँ ना, हम आए 28 माना लाता है, लाद चलवा, लाद, पैसा लाओ। जानता है? का? हाँ। एमा थोड़ा वो है, कंकड़ उंकड़ है, चला ले, हाँ। रेट घटा जा, ना 5 किलो। रेट ओट नहीं यार, 5 किलो कटे। अरे यार, समझा करा यार, हर चीज तो तुहिन के दीत है। अरे तो का यार, ईंटा पाथर खरीदे आए ही? ईंटा पाथर ना आया है। हाँ। जैसे किनरवा, किनरवा के यार, जो सावन। हम ओका कुछ ना जाने। अरे तू तो यार, जहाँ एक डाल लदवा, हम मिला देबा बोरा में, चला जाए सब। हमरे पास उ काम ना ना भैया। ओसी बड़ा धंधा है। ओसी बड़ा धंधा है, हाँ। चेला हमरे करत हन धंधा, ला। पकड़ा। पैसा ला, दाहिने हाथे, लाद बे चेलवा, का खड़ा है बे? सेठ, हम एक कैरियल खींचत है, तू उठा के धई दे, ना करियो मुचुक जाए हमार। अरे, तो नौकरियो छूट जाए, बता देते, ओका चुम्मा रे पहले ओकरा। बात 5,000 का ना हो सेठ ना, आज हम छोड़ के चला जाई। हमार चप्पलवा, हैं? चप्पलवा काहे हम रगड़ता है? खिया ना जाए चप्पल, इस तो गोड़े पहनते ना। टाइम कम है, लाद। 5 रुपया कम है, सेठ। अरे, 5 रुपया कम है, ले लो यार, तू तो चिकवाही करत है। लाद के आ, हम चलते हैं। हाँ, चला। चला, जब बेचे तो बताओ। ठीक है। भैया, हम तो कहत ही ना, धनवा एनसी ना बेचे, हमसी बेच दे। तो ओका 25 रुपये रेट लगा के बढ़िया धान उठा लेब तो है रातों रात। पहले काहे ना बताया यार? अरे, अब जानता सेठ रहे ने, एक टाइम ना बनी बात ना। चला, अब तोसे संपर्क करब, हाँ? हाँ, ठीक है। संझा। ठीक।